हमका इन्हें कितना मच्छर परेशान करे, हमका बताई। पकड़ में आ गया। हाँ। अरे स्कूल ना जाबे का? आज ना जाबे। हमरे पापा तो हमका बहुत पेलत हैं। तो स्कूल ना जा, तोर पापा पेलते ना का तो? नाहीं, खाली घरे में हमरे राज चलत है, हमका कोई पेलत ओलत नहीं। A few moments later. अरे यार, तेरे पापा आ गए, हम चलते हैं। अरे पापा, हमार पेट पिरात है, आज हम स्कूल ना जाबे। कब से पिरात है बेटवा? आज से। का होई गवा, खाना ना खाए रहे हैं? हाँ। अरे यार, गोली खेले गए सवेरे? नहीं। अरे, रुका, डॉक्टर बुलावत ही। हेलो। हाँ। अरे डॉक्टर साहब, हमार गदेलवा के यार पेट पिरात है। अच्छा। अरे तनिक आवा देख ले सार, रोज नौटंकी बतावत है यार, ई रोज पढ़े जाए के टाइम हो, तेकर पेट पिराए लागत, बाकी गोली खेलत दिन भर। चला आवत है भैया। जल्दी आवा, एके पेट बहुत ज्यादा पिरात है। ठीक है। चला डॉक्टर बुलाए ही, आवत है। हाँ यार, कब से पिरात है ई? 8 बजे। पहुड़ जा, पहुड़ जा। और कै बजे स्कूलिया जाए के रहत है? 8 बजे। तो अब मतलब यही बिना स्कूल तू ना जा पउते ना? लेकिन आज जौन डॉक्टर बुलाए ही ना, बहुत पेटे के स्पेशलिस्ट है, उ तोको एकदम सही कर दे, देखी कहाँ पहुँचा। या, आइए, आवा डॉक्टर साहब, आवा। हाँ डॉक्टर साहब, तू ही है? हाँ। आवा, जल्दी आवा, हमारे बेटवा के बहुत तबीयत खराब बा यार। डॉक्टर, रुका, ईंटा लगा दी यार, बैठा। कुर्सी में रह रहे यार। अरे यार डॉक्टर, ये इतना व्यवस्था ना, बैठा, बैठा, बैठा जल्दी। ये देख ले हमारे गदेलवा के यार। ठीक है? हाँ। हाँ। देख ले भाई, रोज 8 बजे के पिराए लागत है। सामानो निकाल दे, दुकान दिख। ई का हो? ये पेटे उटे में ज्यादा कचरा हुई जाता है, हाँ। इसी से साफ करता हूँ। अरे यार, बहुत मतलब तगड़ा तगड़ा चीज ले आओ यार। और का? तो इनके पेट में ज्यादा कचरा हो गया है का? देखे पड़ेगा। का पहिने है यार, ई लेडीज है कि जेंट्स उनसे? काहे का हो? ई बाल पट्टा पहिने है का? हाँ, ये छुआ ना यार। का हुआ? अरे, ई माँ आजकल के फैशन हटे। कहो, तू यार कैसे ई दुई रकम कपड़ा पहिने है यार? अरे यार, हम दोनों काम के, तोको पता ना बा का इतना दिन से? नहीं। हम वकील वाला करी, डॉक्टर वाला करी थी। अरे यार, तोहार बहुत अच्छा काम बा। ई का बा भाई? ये हटे, ऐसे हम जैसे बड़ा ऑपरेशन हड्डी काटे के रहता है, हाँ। ये पकड़ के काट दी खत्म। जैसे केहू विकलांग वाला रहत ना, पैरों जेके कटना दिखते है, ईस काटा जात है। अरे यार, तू बहुत मतलब पहुँचा हुआ डॉक्टर हा। हाँ, अब जैसे इनके पेट पिराता है, हाँ। अगर इनके ज्यादा पिराता है, बीचे से काटे पड़े, इतना अलग कर देबे, फिर अपन चलिए विकलांग उकलांग होइए। इनका विकलांग वाला वो देवा देबे, जो कुर्सी हो चले वाला, उहे। कहो, तोरे पास सारा व्यवस्था है। बस, जान ला, पहुँच गया तू। ई का बा भाई? तू अब यार, तू सब पूछबे करबे? तू यार ऐसा ऐसा चीज निकालता, पता ना तू वकील वाला, मिस्त्री है का, मिस्त्री हुआ का? नाही यार, हमें पापा करते रहे हुए हटे। ते में मतलब डॉक्टर वाले में लेके चला है का तू? तो यही सब हम काम करे, यही लिए फेमस है, इसे ना है ही। मामूली डॉक्टर नो है ई। ए यार, तू स्पेशलिस्ट है के मतलब? पूरा समकिया, समकिया। काहे सब निकाल धइ देता रहा है? जब चला इनके पहले देखा का दिक्कतिया है। अरे, एकर रखी जाला, कोनो काम लगे भाई, मरे लगी का करब? डॉक्टर पहले इनका देख ले यार, का बा? अरे, हम देखी, तू जा, बस कपड़ा वपड़ा उतारा, हम बस दवाई भरे जाती, सुन। देखा, कपड़ा उतार दे बेटवा। अरे पापा, रात में करवाओगे। अरे नहीं, आओ, कपड़ा उतारा। अरे बाबा। आओ, जल्दी उतारा। अरे, जब बैठ जाए, तब तो उतरबे। हाँ, जल्दी बैठा, उतारा। चल यहाँ, कपड़ा उपड़ा उतार जल्दी से। अरे नहीं पापा। अरे नहीं, काहे के? चल। अरे पापा, हम झूठ बोलते हैं कि हमारा पेट ना पिराता। रुका, सारे डंडा लेके आ। क्या पढ़ो उसी लगाई। अरे का हुआ डॉक्टर साहब? अरे यार, तोहार गदेला बहुत हरामी है यार साहब। कब हुआ? क्या कि चला गया यार, भाग गऊ। तुझे ना लगा पाए हो गए। कहाँ गया यार?